शादी। मेरे पिया की उमरिया बढ़ाए रखना, मैया हमको सुहागन बनाए रखना। मेरे पिया की उमरिया बढ़ाए रखना, मैया हमको सुहागन बनाए रखना। मेरे पिया की उमरिया बढ़ाए रखना, मैया हमको सुहागन बनाए रखना। अरे हमार जीजी, ही लागे कुल गनवा गा डरबू हमार जीजी, माता जी दुर्गा वाला। ए हमार जीजी, फटाफट लीप लाप ले, चला नहा धो के जीजी पूजा कइ जा। हमार जीजी चला दादा, बहुत देर होत है। आ का करी ललका बहिनी, होई गे देर उठम ददई। सोचे रहन 3 बजे उठब, कुल काम होई जाई, 7 बजे पूजा कइ लेब। लेकिन वह का बना, सोचा हुआ काम नाई हुआ जानी बहिनी। एक तो थक गए रहन, सरसैया अरसैया पीटे रहन, राम जाने हई गोड़वा वोड़वा उठत नाई रहा, यह जीव कहत रहा उठत उठी ना। अगर पूजा पाठ आज नवरातन ना हुअत तो जाने भगवान सुआई होइत कुछ, जाने बहुत गोड़वा पिरात है। हाँ जीजी, तो बतिया सही है बाटे, बहुत दर्द होत है हमार जीजी, हमरहू दर्द होत बाटे, लेकिन का करे, बस अब इस करे के पड़ी। ए बड़की जीजी, चलबू नाई नहाए दादा? बूढ़ा चिल्लात हैं कि अरे 12 बजे पूजा करिहे, 12 बजे पूजा करिहे, एकदम झपकात हैं रह के। चला हमार जीजी, फटाक से लीप ले, चला पूजवा कइ ले जल्दी से, कुल तैयारी कइ दे है हम। अरे तो नहौले धौले किया है, बोलौले खाली। अरे हमार जीजी, कुल तैयारी कइ दे रही, पूजा पाठ के खाली तीनों जनी मिलके तो उहे कहन कि इकट्ठे पूजा पाठ कइ ली देवरान जेठान जानी। जीजी हो, आ जौन कुछ मांग हो माता रानी से मांग के ले जानी हमार जीजी। ई नाते कहन कि अब अलग अलग पूजा नाई करब, अच्छा लगत जब देवरान जेठान इकट्ठे हैं तो नीक लागत है जीजी हो पूजा पाठ करब। हाँ रे, दखनैया सही कहे दादा, लेकिन तोरे कहिए से दिमाग आई गई रे, कहिए से जिम्मेदारी बन गया, जिम्मेदार वाली। हमार जीजी, तुम्हें देखत देखत ना बहुत दिमाग होई गया हमरे, जाने बहुत अकिल होई गया हमरे। अच्छा चल चल, हमरे सब लीप के उते ही नहाए धोए के, ठीक है? ठीक है हमार जीजी, तब तक भोग वोग तैयार कर देते, ठीक है जीजी? हाँ हाँ, जो भोग वोग पूरा तैयार कर दे, केरवा वेरवा कुल लाइन ओकर बप्पा। हाँ बड़की जीजी, कुल सामान एकदम आइ गया बाटे, खाली तोहरा सबके दिया रहा जीजी। हाँ ठीक है दादा, यहाँ बतुआबू तो कैसे लिपाए जल्दी जल्दी? जा जा दादा तू जा, ना रब लीप नाई होई, यहाँ बकतहिए होए लागी। प्रेम से बोलो, जय माता दी। या दुलहिन लोग, नवरात्रि वाले नवरातन दुर्गा जी के ना, जवन कुछ मांगे चुंगे को मांग चुंग लिया और प्रेम भाव से पूजा करी, बताई देता है दुर्गा जी के, ठीक है? हे दुर्गा जी, हमरे घर के पूरे परिवार के सही सलामत रख के रहू, हमरे मनसेधू का ख्याल रखो, यार बार भटका करत है दुर्गा रानी, माता रानी, हमरे झिनकुआ के कौनो अच्छी पतोह ढूंढ के लाओ माता रानी। हे माता दी, हमरे पूरे परिवार के, हमरे सास के बड़ा अच्छा सही सलामत रखियो। हमरे कलुआ के बौराई के बाटे लड़के के पीछे है माता रानी, ओकर छुटकारा दिलाओ, बहुत बौराई गया है। छोटी सी उम्र बाटे, पता नहीं कहाँ कौन गेम खेलत बाटे कि समझ नहीं आवत है माता रानी। और तो आप लोग तो हइये हमरे साथ। हे माता रानी, सब कुछ दे हो, सब कुछ सही सलामत चलत है। हमरा मनसेधू के बम्बई से हमरे लगा भेज दो माता रानी। ये पतोह, बड़की पतोहिया, तनी गौते कौनो माता जी का गौनई, माता जी खुश होई जाए। हाँ हाँ बड़की जीजी गाओ, माता जी खुश हुए दादा, नवरात्रि के पहला दिन हुए, अब पहले दिन में इमेर हो जाए तो बवाल हो जाए जीजी। हो गाओ खूब धूमधाम से, खूब मजीरा, एकदम माता रानी प्रकट हो जाए, प्रकट शहंशाही। हाँ हमार जीजी, बहुत मन प्रेम से गाओ माता रानी गाना। ठीक है जीजी, अब कौनो मेर के बाधा ना हो पावे। अरे ठीक है ललका, देखना है हमार सासू अम्मा मने गायब नहीं कहें दादा, ये माता रानी से सब कुछ तो बना बाटे हमार। मेरे पिया की उमरिया बढ़ाए रखना, मैया हमको सुहागन बनाए रखना। मेरे पिया की उमरिया बढ़ाए रखना, मैया हमको सुहागन बनाए रखना। ना चाहिए मुझे माथे का टीका, ना चाहिए मुझे नाक की नथिया, मेरे मांग का सिंदूर बनाए रखना, मैया हमको सुहागन बनाए रखना। मेरी मांग का सिंदूर बनाए रखना, मैया हमको सुहागन बनाए रखना। मेरे सुहागन बनाए रखना। मेरे पिया की उमिरिया बढ़ाए रखना, मैया हमको सुहागन बनाए रखना। ना चाहिए हमें गले का हरवा, ना चाहिए हमें गले का हरवा, मेरे हाथ के कंगना खनकाए रखना, मैया हमको सुहागन बनाए रखना। मेरे हाथ का कंगना खनकाए रखना, मैया हमको सुहागन बनाए रखना। मेरे पिया की उमिरिया बढ़ाए रखना, मैया हमको सुहागन बनाए रखना। मेरे पिया की उमिरिया बढ़ाए रखना, मैया हमको सुहागन बनाए रखना। ना चाहिए हमें कमर का करधन, ना चाहिए हमें कमर का करधन, मेरे हाथ का मेहंदी सजाए रखना, मैया हमको सुहागन बनाए रखना। मेरे हाथ का मेहंदी सजाए रखना, मैया हमको सुहागन बनाए रखना। मेरे पिया की उमिरिया बढ़ाए रखना, मैया हमको सुहागन बनाए रखना। मेरे पिया की उमिरिया बढ़ाए रखना, मैया हमको सुहागन बनाए रखना। प्रेम से बोलो चैत्र नवरात्र वाली माता की जय। दुलहिन लोग, अब आरती वारती होइ के, कुल सामान धइ दे पूजा पाठ का, और चला तोहरा सब कुछ पानी धानी पी ले, हमार पतोहा लोग नाई त बहुत देर होइ के पानी धानी नाई पिए है उ। चला चला दादा, अब तो माता जी के पूजा पाठ होइ गया है, अब फिर संझा के तैयारी करे के है। चला दाना पानी कुछ कइ के और थोड़ी सा आराम कइ लिया, नाई चकरा उकरा जाबू हमार दुलहिन लोग। चला। हे माता जी, देखत है माता जी, ऐसे हमरे बूढ़ा के कृपा बनाए रखा। हमार बूढ़ा हमरे सबसे ऐसे प्रेम भाव करे तो झगड़ा लड़ाई के कौनो जरूरत नाई पड़ी। देखत है आज हमार बूढ़ा केतना मोहात है हमरा सबके दादा, केतना केतना मोहात है बूढ़ा, तुम्हें देख के दया आवत बा, जौन कुल करिया है ना। बहुत दया आवत है बूढ़ा। भैया बाबू लोग, हमार वीडियो देखे वाले प्रिय दर्शकों, आप सभी को हमरे और हमरे बूढ़ा ललका दखिनहा के तरफ से आपके और आपके पूरे परिवार को हैप्पी नवरात्रि।